चाहे जवन, हमरे गाँव के जैसी गुजरी ते देख देख जरिहैं कि हो देखो गउँवा में अतना बढ़िया कुल लहका आए हैं आज, मार तिरंगे तिरंगा, मार तिरंगे तिरंगा। अरे ललका दखिनहा, एतना बढ़िया धोती पहिर के आयु है कि काव कही। कहत रहे झिनकू बप्पा से भाई कल्हियाँ झगड़ा करे ना कि लई दे, लई दे, लई दे, लेकिन नाई लिहिन है। देखो झिनकू बप्पा देख लियो अँखिया फाड़ फाड़ के केतना नीक साड़ी दखिनहिया पहिरे है। लेकिन आज 15 अगस्त हुए ना, यही के नाते हम कुछ बोलित नाई है, बस इतना ही जान लियो। नहीं, नहीं, सही कही, आज 15 अगस्त है, कम से कम आज तो हम महसूस कैली कि हमहूँ स्वतंत्र है। अब देख ले ललका दखिनहा, देख ले, देख ले सुखे भैया, ये आज ही दिने हमें सुनावत है, जानो कि नहीं, आज ही दिने नहीं छोड़े, तुरंत ही जवाब दिए थे। हम इनसे 50 दफा कहेन कि हम चाहे जौन बोला करें, हमें जवाब तू ना दिया करो, लेकिन देखो पट्टे जवाब दिए थे ये। आज ही दिने नहीं चुपाई मारे है, देखो हमें कैसन सुनावत है ये। बोल देव कुछ तब कहबो कि बोलत है, ना बोले तो कहबो बोलते ही नहीं है। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे भाई, अमर रहे। 15 अगस्त अमर रहे। का हो रे कलुआ, बौराए उराए तो नहीं गए हैं? एतना जीव प्राण दे के चिल्लाए चाही? जाओ बड़की जीजी, काव कही राम दे, हमरे तो बड़ी गुस्सा लागत है, हाँ नहीं कहे। आज एक दिन तो सब इनाई सो इतना बढ़िया बढ़िया गीत गौनाई हम सोच सोच आए रहन, लेकिन तोहरे सब मारे कुल माटी फेर दिहो। अरे ललका, तू तो तनी घरी चिढ़ जाती है। चलो गाना ना सुनाओ, कौन गाना तू याद करके आई हो? हमार तो इतना रोज के बात है, रोज हम बिना बोल ना दी तो हमार पेट पिराए लागे। लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा, लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा। इस झंडे को शंकर जी ने देखा, इस झंडे को शंकर जी ने देखा, धीरे से डमरू बजाई दिया रे मोरा झंडा तिरंगा। लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा। इस झंडे को ब्रह्मा जी ने देखा, इस झंडे को ब्रह्मा जी ने देखा, धीरे से फूल बरसाई दियो रे मोरा झंडा तिरंगा। लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा। इस झंडे को इंद्र जी ने देखा, इस झंडे को इंद्र जी ने देखा, धीरे से बारिश कराई दियो रे मोरा झंडा तिरंगा। लहर लहर लहराए हो मोरा झंडा तिरंगा। वाह भौजी वाह, वाह भौजी वाह, बहुत बढ़िया गाना। देखो बंद नहीं हो चाही, आज 15 अगस्त है, एक से एक भाई दूसरे दिन नंबर लगाओ। बड़के बप्पा तू कौनो गाना सुनाओ। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का। इस देश का यारों क्या कहना, ये देश है दुनिया का गहना। राय दे बड़के बप्पा, राय दे, नहीं तो हचक हचक गावत तो पता लागत है, क्यों दे दम को तो नहीं ठीक है। यह चौड़ी छाती वीरों की, गाते हैं रांझा मस्ती में, मचती है धूम बस्ती में। अच्छा रहे दे कलुआ है, रहे दे, रहे दे तब। अरे अम्मा, कम से कम अपने मिठाइया भरे तो गाना गाई लेई। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा। धरती सुनहरी अंबर नीला, ओ धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा। बोले पपीहा कोयल गाए, बोले पपीहा कोयल गाए, सावन घिर घिर आए, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा। अरे नेता भैया आइ गए। नेता भैया, तू तो तिरंगा वाला टोपिया नाहीं लगाए हो। अरे हम नेता मनई, हमरे तो बरहो मास सफेद वाली टोपी रहत ही, ई गांधी टोपी हुए। भाई, गांधी जी के बहुत योगदान है ना, तो हम गांधी टोपी लगाई थे। नाहीं नेता भैया, बहुत बढ़िया किहो, तोहरे अगुवाई रहा। ठीक है, हमरे सब सोचा गए ना कि स्कूल स्कूल में काव जावा जाए, लाओ यहीं मनाई लिया जाए 15 अगस्त। बहुत बड़ा त्योहार हुए, साल माल का त्योहार हुए, ठीक है, तो मनावे चाहिए। नहीं, नहीं, सही है। 15 अगस्त भाई, जान लो, बिल्कुल दिल से मनावे के चाहिए, सबका मनावे के चाहिए। बिल्कुल हर त्योहार से बड़ा हमरे लिए त्योहार है। और आओ हमें लेट होइ गए, चला गए रहन वहाँ सबना स्कूलवा पर यहाँ, तो पहिले ई भई कि वहीं जाई, बच्चन के कुछ कापी पेंसिल बाँट आई, जे बढ़िया बढ़िया कविता विता सुनाए रहे, तो वहाँ से होई के तब आई थी। नहीं नेता भैया, बहुत बढ़िया किहो। भारत माता की जय हो। भारत माता की जय हो। भारत माता की जय हो। जय जवान, जय किसान। लेकिन बड़की जिज्जी, हुए चाहे जौन ना, 15 अगस्त, 26 जनवरी, ई सब इतना बढ़िया त्योहार लागत है कि एक तो 15 अगस्त मइहाँ देख लो, पूरा सिवान हरियाली से भरा रहत है, और दूसर जब लड़के तिरंगा ले लेके निकरत है ना, तो जियरा में ये मना कहत है कि इसे सबका समाए लेई। अरे बहिनी, तो इहो ना कहो, अपन देश, अपना देश अपना होता है, ठीक है? कहूँ जब हम बहरे चली जाई थे ना, और देश के तो बतिया छोड़ दो, अपने गाँव के मनन के देख लेई थे, तो ई लागत है ये हमारे घर के हुए, हमार हुए, हमरे जिला जवार के हुए। हाँ जीजी, हुए तो, और देश तो आपन बहुत बड़ी चीज है। अरे भौजी, मिठाई देख देख तब से हमरे लालिच लागत है। बनवारी भैया, बड़ा चुपचाप खड़ा हो, का बात है? अरे चुपचाप का, मने का झूठे हल्ला मचाए रही भाई? बनवारी भैया, तुमसे कुछ सुने नाई। हाँ तो सुन लियो, एक ठो चुटकुला सुन लियो भाई। एक दाईं पाकिस्तान का इंग्लैंड से लड़ाई छिड़ गए, तो पाकिस्तान का जौन मेजर रहा, वो कहिस, "लाओ हमार लाल वाली लंगोट।" तो उनके सेना वाले कहिन, "भाई, लाल वाली लंगोट काहे?" कहिन, "भाई, लाल वाली लंगोट यह नाते कि बाई the way हमरे शरीर से अगर खून ऊन गिरे, तो हमार सेना देख के हतोत्साहित ना हुए, तो पता ना चले कि खून गिरा है।" कहिन, "अच्छी बात है।" कुछ दिन बाद भारत से लड़ाई छिड़ गए, मेजर फिर उठे, कहिन, "लाओ हमार पीली वाली लंगोट।" कहिन, "पीली वाली काहे?" कहिन, "बात समझा करो, कहीं पैंट ढीली होइ गई, कुछ बात होइ गई, तो हमार सेना देख के पीछे ना भाग जाए।" अरे बड़के बप्पा, ई तो कहानियाँ बिल्कुल तोहरे ही पर एकदम जाए के बैठ जात है सख्त से। बस अरे, हमार का ये पैंट खराब भाई। लाओ बड़की अम्मा लाओ, अब वो लड्डू उड्डू बांटो ना, अब ना मिडिल स्कूल जाए के, प्राइमरी स्कूल जाए के, सबना जाए के, तरैनी जाए के, गिन्नी नगर जाए के, जहाँ जहाँ स्कूल है, आज कुल जगह जाब हम झंडा ले लेके। 15 अगस्त अमर रहे, 15 अगस्त अमर रहे, 15 अगस्त अमर रहे, अमर रहे भाई, अमर रहे। ओ, 15 अगस्त अमर रहे।